बा बहिनी, बहुत दर्द होइ रहा है। जिलेबी जीव के काल होइ गए, का बताई। चली गई ना बहराइच हरीश के दुकान पर, लबर लबर जीव करे लाग। अब कहा कि मने जिलेबी खाई ली, तो अब यक्को पैसा नहीं रहा, तो कौनो मेर अब नहीं रहा इस वक्त। जिलेबी मारे डार थी। वाह रे जिलेबी, बहुत दुख दिया, बहुत पिरात है, बहुत पिरात है। ओ जिलेबी। अब हरीश के दुकान के जिलेबी खाए लीन बहिनी, बस हमका वहाँ मारे डार थी 1 किलो जिलेबी, मार पेट फूला है। आज कोई नहीं देखात है कि हाल पता कोई ले लिए, कोई नहीं, ना कोई टोला पड़ोसी देखात है, ना कोई हाल चाल पूछे वाला कोई नहीं है कि आवे तनी हमार हाल ले लिए, पूछ लिए कि कहाँ का होएगा, तो हम बताइए। हाँ, हम नहीं रहा इस वक्त। काकी! जिलेबी मारे डार थी। ओ काकी! कोई हाल चाल नहीं लीना आज हमार। अरे काकी, का होइगा? अरे का कही बहिनी, काल गए ना कोड़वा चौराहा। हाँ। त कहे वहाँ रहे भैया, एक जने मिल गया, कहीं चलो तनी बहराइच टहरि आओ। हाँ। तो चले गए भैया। अच्छा। तो हुआँ गए बहिनी। हाँ। अब हरीश के दुकानी के जिलेबी देखत ऐसे जो लबर लबर करइ लाग। अच्छा। तो भैया हुआँ विकास तिवारी मिल गया। हाँ। कहिन कि मने, "ओ काकी, हाँ। कहाँ टहरत हियो?" अच्छा। तो हमका जिलेबी खाए बहुत मन कहिस रहा, तो वहाँ हरीश के दुकानिया चली आइन बहिनी। हाँ। तो विकास तिवारी कहिन कि खायो जिलेबी, तो हमका एक्को पैसा नाई है बच्चा। तो उ कहिस होई, उ तुसे काकी कहिस होई कि पैसा हमसे ले लो, लेकिन तू जलेबिया खाए लियो। तो उ 2 किलो जिलेबी हाली तो लाई दिहिस। हाँ। अब 1 किलो जिलेबी हम मारे लालच मारे खाए लेन। हाँ, वही काकी हम तुका देखा, सबेरे से लिहा लोटा तू खेतवा लंग दौरी दौरी घूमत रही। अब पेटवा सरर सरर कथ, मारी मिरोरी मिरोरी, मारी मिरोरी मिरोरी रहा थई बच्चा, नाई रहा सोत है। तो काकी, दवाई पानी कुछ नहीं खायो है भाई? अरे, आज सवेरे से चलते ही चलत हल होइ गइन बहिनी। अब कोई तनिको हाल पूछे वाला नहीं मिला कि मने काकी तुहार का होइगा, का पिरात है। अरे, तू गुन्ना न करो काकी, हम हन तब तक तुका कौनो गुन्ना नहीं। हमरे वो खेते गया है, उनका आवे दियो, और उसके बाद उनका पठाए दी तो दवाई पानी तोहार ले आई है। तो हमार बच्चा तनी एक खुराक दवाई आन देतू तो कौनो मेर हमरे रहाइस होइ जात। अच्छा तो ठीक है, तू पहुड़ो, अब हम दवाई मंगाए दी। अब बहुत पिरात है, नाई रहाइस होत, मारी मिरवारात है। हाँ बहिनी, वो तो हइये है काकी, जैसे पेटवा उमड़े लागे तो रहाइस नाई होत है। ओ हमार बच्चा। हमार जो बड़कवा लड़कवा है, कि हमरे पेटवा में रहा, चले लागे, नाई रहाइस होए। हाँ। तीन खेवा अल्ट्रासाउंड करावा, तो ऐसे पेटवा पिरात है। तो ऐसे हुआन करत है बच्चा। हाँ। तो ऐसे बहुत पिरात है, कौनो मेर बच्चा, एक खुराक दवाई आन देतू। तो काकी तू बर्दाश्त किया रहा, हम अब हमरे वो आए या उनका हम दवाई मंगाए, तुका दिहा दी थे, तो तू पहुड़ो, हम जाए अब थे। नाई रहाइस होत है बच्चा, दौड़ खेते के दौड़ बाहर, दौड़ खेते के दौड़ बाहर। ओ बच्चा, ऐसे घर में बैठ लिए परत है। नाही तो आप मजबूरी अब जानी थे, उनका आए जाए तो बताई से हम पठाई थे। तो कौनो मेर बच्चा, हम तुहार हाथ जोड़ित है। नाही काकी, हाथ जोड़े, कौनो बात नहीं, बस आ जाए। ओ हमार बहिनी। हाँ। ओ हमार पुतहु। हाँ काकी। तनी चली जाओ, तो खुराक दवाई अपने बूते चली कइ ले आओ, अब नाहीं रहाई सोत है, अब चले पहो रहबै। तो ठीक है काकी, हम जाए के और दवाई तोरे खातिर लिहा हाँ, कौनो में ले, अब नाहीं रहाई सोत है। यहाँ रहो पिरात है, यहाँ रहो पिरात है, जुरतै लोटा लइके भाग ताने है। ताने है। ताने है काकी, जिलेबी मार डारिस बहिनी। कौनो बात नहीं है काकी, पेट तोहार पिरात है, गोड़ हम डबोटे दीत है, वैसे कुछ फायदा होइ जाई। अरे ओ हमार बहिनी, कौनो मेरी खुराक दवाई आन देती हूँ। हाँ। हाँ, वो पप्पन तिवारी के मेडिकलवा से। अच्छा तो ठीक है, तू हमका आशीर्वाद दो, हम जाइत है और दवाई लिहे अब आइत है। तो जाओ बहिनी। अच्छा ठीक है। भगवान तोका सुखी राखे, सुखी रहो बहिनी। ओहो, ओहो, अब नाहीं रहाई सोत है। वाह रे जिलेबी, मार डारी जिलेबी, मारे डारथे जिलेबी, हाय जिलेबी, नाहकई लालच कीन। अब ई लालच न करबै जिंदगी में।